का फ्रिजिए के लगा करत है? कुछ तो नाहीं। कमवा अपना जाबा? हाँ, जात ही अब भाई। टिफिन तहार पैक कइ देहे ही, वहीं कुर्सी पे रखे ही, उसे जा, उसे लइ लीहे। आज काम ज्यादा बाटे, हमें आवे में जान लेट होइ जाए, तू खाना ना खाए के ना सोई जाऊ। ठीक है। हम जात ही। चला गएन ड्यूटी, आज लेट अइहें, चलते ही अपने आशिक के बोलाए के ना, आज ही मजा करब। हेलो, हाँ, हमरे मनसेधु गएन ड्यूटी, आज लेट अइहें, आज आवा यहीं हमरे घरे मजा करा जाए। हाँ, ठीक बा, जल्दी से आवा। भौजी हो। काऊ छोटकाऊ? हमें कुछ काम बाटे, थोड़ी देर में हम आवत ही। कौन इतना जल्दी काम लगे जौन जात है? हमार एक दोस्त फोन करे रहा, उही से मिल के आवत ही हम। छोटकाऊ, दिन भर तू घूमते ही रहा था, अगर तोहरे भैया जाने पइहीं तो बहुत बिगड़िहीं। भौजी, तू उनसे बताओ जिन। ठीक है छोटकाऊ, जा जल्दी से चलऊ आया। ठीक है, हम आ जाब जल्दी से। रानी, हम आइ गए। कब तक ऐसे चोरी चुप्पा मिला जाए? जब तक केहू ना जानता है ना, ऐसे मिला जाए। अगर जब जान जाही ना, तब देखा जाए। हे उठा। का हुआ है? जा, चला जा अब अपने घरे, शाम होइ गई बाटे भाई, हमरे मनसेधु आ जइहें ना, दिक्कत होइ जाए। ठीक है। ई का होत बाटे? छोड़ा हम्मे। के है ई? पंखा खराब होइ गया रहा, उहे बनवे खातिर बोलाए रहे। पंखा त खराब ही नाहीं भा रहा, का मुँह बनवावे के रहा? गर्मी आवे वाली बाटे, हम सोचे पंखवा बिगड़ा होए, चलत न होए, एक मारे बोलाए रहे बनवावे खातिर। तू हमसे झूठ त नाहीं बोलत बाटू है? का करे हम तोसे झूठ बोलब? अच्छा, ई का हुआ है ये? कब से चलत बाटे ई सब? शादी से पहिले ना हम इनसे प्यार करत रहे हैं। हमरे घरे वाले ना इनसे हमार शादी नाहीं करवाए। घरे वाले के बताए रहे हो, तू कराए देते तोहार शादी इनसे। बताए रहे हैं, लेकिन ये दूसरे बिरादरी के रहेन, यही के मारा हमरे घरे वाले ना हमार शादी इनसे नाहीं करवाएन है। शादी नाहीं करवाएन तो भाग गए होते इनके साथे, हमें धोखा दे का जरूरत रहा तुमका? कइयो दाएं हम भागे के सोचे इनके साथे, लेकिन हमरे घरे वाले ना देख लेत रहेन है। कौनो बात नाहीं बाटे है, हम तोहरे घरे फोन लगा के बता देत ही, अपने घरे बता देत ही है, तू सब दुनो जन शादी कर ले जा। नाही, हमरे घरे वाले से जिन बतावा।